किलो खीरा, 7 किलो तार। अरे सारे 5 कुंटल खीरा, 7 कुंटल तार, अरे। 5 किलो खीरा का 7 किलो तार। अरे 5 कुंटल का। का रे दीदी, हाँ, जैसे बोलो। अपने सब ऐसे बाटी एक में, ऐसे पूरी जिंदगी एक में रहे होए, जैसे घर बनाई लीन अपने सब, हाँ। वैसे जानता हूँ, शटरिंगो करा लीन होए हल्दी से, हाँ? सही बात कहा था शटरिंग करा लीन होए, फिर ओकरे बाद जानता ही हूँ, एक आखी गाड़ी उड़ी खरीद लीन होए। ना? हाँ, जवन गंगवा वाले देख देख जरत है ना, हाँ। जवने और जरा है। वही तो मैं सोचत ही, बस यही शटरिंग वाले मिलत ना यहाँ के, अगर मिल जाते न जल्दी से तो जल्दी से लाद उठा छता, ना ही जानता वो नहु दू जने फोने फोन झोंके रहत हैं हमेशा। सही बात कहत हूँ दीदी, जवन है कि हाँ, एक जने वही तो। मिलते ही नहीं है ना, का कही जाए। काल जानता हूँ, हाँ। राम मिलन के बेटवा हमका नंबर दिए रहा एक शटरिंग वाले के, काल लगावत रहे, ओकर नंबरवा ही नहीं लगी। ऐसन करते ही आज फिर लगाते हो। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ, हाँ, हाँ, रुको, लगावत है। यह नंबर हो उनकर। हाँ, लगावा। हाँ, जात बा। हाँ, घंटी जात बा। हेलो। हाँ भैया, शटरिंग वाले बोलत है? हाँ, हाँ, शटरिंग वाले बोलता ही। अरे भैया, हमरे चार घरे के छत लादे के रहा है, अउता शटरिंग उ देख लेता जौन बाटे, केतना लागे जौन बाटे, आगे शटरिंग कई देता। देख त लेत, लेकिन भाई, इस समय खाली नाहीं बाटे हमार शटरिंग। ए भैया, उ तो देख ओख लेता, ऐसे खर्चा उर्चा बताई देता, कितना खर्चा में मतलब होइ जाए, तो वही हिसाब से हम अपन बजट बनाई लेई। चला, आवत ही, कौनो मावे पर, कहाँ बा घर? अरे, ऐसे कल्लू चौराहा से ऐसे मुड़ के चला आवा, जौन बाटे, यहीं अगुवाई बा घर ढड़रे में। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा, चला, वहीं आवत ही यार, देरी में। ठीक है भैया, तनी रच के जल्दी ही करा। ठीक, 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 आवत है, देखी थे। ठीक बा, ठीक बा। ठीक। आवत है ना। आ जाए, देख ओख लेंगे। हाँ, बजट उजट बताई देही, बताई दे कितना पैसा लागे। हाँ, तब सही बतावत हो। तब ना, तब उन्हों सब लगे भाई फोन करके बताई दे, भाई पहले मिल ले वो। हाँ। बताई दी बजट, तब उनके सब लगे फोन करके बताई ना। हाँ, उनके सब लगे फोन। हाँ। जब लेंटरवा लद जाए ना, तो खूब बकायदे से खियाए, खूब भीड़ भाड़ कइके। और का, जौने गंगवा वाले देख के और जरा है। और तबे छतिये फाटे उधर। हाँ। देख के जरा तहाँ तनी मनी ना और जरी है त। लेंटरवा पड़ जाए ना, तो एक फॉर्च्यूनर मंगाई ले होए, गाड़ी। सही कहा तो। हाँ। सही कहा तो, बहुत बढ़िया हो जाए। तब अपने सब फॉर्च्यूनर से जहाँ मन कहे वहीं वहीं चले होए घूमे अपन दोनों जैसा कि जौने देख देख और उधर छाती फाटे। और का? हे देवरनी जेठनी जाथिन घूमे। हाँ, अब चली कुछ काम कर ले। हाँ, चला जल्दी जल्दी कइ ले होए, नाहीं तो भाई आवत होई ना। ठीक। कहीं कल्लू चौराहवा से आवा अगवा घर बा। कल्लू चौराहा से आए के बाद इहे घर हमका दिखात बा। बा तब ज्यादा नाहीं है, तब बा। तीन रूम बा, जीना और किचन। केहू बा भौजी? के फोनवा करे रहा शटरिंगिया खातिर? हाँ, हाँ, बहिन करे रहे भैया। अच्छा। हाँ, ये है घर। ये है? हाँ, हाँ। ये तीन रूम बा? हाँ, हाँ, ये जीना है। तो जीने है। हाँ। लैट्रिंगिया वाला तो लद गया वो तो लद गया है। लैट्रिंगिया है, कुछ और है? नहीं, लैट्रिंगिया ही है। हाँ, छोट देखान हम समझ गए। ये बतावा। हाँ। ज्यादा तो बा ना, तोहार पूरा का कितना स्क्वायर फीट है? देखा भैया, धन कुल हम जानी तो नाई। अरे तो मिस्त्री बतायत रहा वहीं कुछ? नहीं, हाँ, इतना कुल बताए नाई रहे ना। हाँ। हाँ, उहे तने कमरवा के जानी थे कि लंबाई के कितनी ओस बाटे। हाँ, बताओ, हम जोड़ लेते हैं। 20 फुट ओकर है। किनरो वाले? हाँ, अच्छा। 15-15 धन है। अच्छा, 20-15। हाँ। मतलब 30, 20, 50। हाँ। जीने वाला 7-8 फुट रहा था, मान ला 7 फुट मान ला, हाँ, हाँ। 50, 7, 57, 57 फुट ही होइ गया। हाँ। और चौड़ाई कितना है? अरे, 11 फुट है। 11 फुट चौड़ाई है। हाँ, हाँ। अच्छा, 11 फुट चौड़ाई, बार जोर जाके निकले? अरे हाँ, निकलत भाई, भाई सामान में कुछ बच कितना निकाल दे, 2.5 फुट? 2.5 फुट तक कइ दिया। चला, 11, 2, 13। हाँ। 13.5। हाँ। एक आध फुट पीछे निकाल देता ही। हाँ, निकाल दे, हाँ। 14, और साइड में निकाल दे 1 फुट। हाँ, निकाल दे ना, दिवाली तो पनिया गिरे, कुल जौन बाटे उ लग जाए, काई साइड अच्छा ना लागे। एक मिनट, बता देते हैं कितना स्क्वायर फुट तोहर होत बा। हाँ। 57 और 2 निकाल दे, एक चला 1.5 निकाल देता ही, 58.5। हाँ। 58.5 तोहार होइ गया लंबाई। और चौड़ाई कितना होत रही है? 13.5, 14। कुल मिला के हो तोहार 819 स्क्वायर फीट। 819 square feet. हाँ, और जिनवा वाला डबल जुड़े। एकर डबल जुड़े? अरे जात है, ओकरे बाद आवत अच्छा, हाँ, हाँ, हाँ। डबल लग जात है। हाँ। तो जान लो वही तोहार 900 स्क्वायर फीट कुल मिला के होए। हाँ। ठीक? हाँ, हाँ। अब 900 स्क्वायर फुट मतलब कि ये समय रेट भौजी जनता ही हो, शटरिंग के बढ़ गया है, 39 रुपये स्क्वायर फुट चलता है। का बात करता है भैया? 39 के हिसाब से 35,100 रुपये तोहार टोटल होए। सुना पहले। अबे पर साल जानता है इतना भाव ना रही है जितना आज तू बतावत है। कितना रही बतावा? अरे रहा है जौन बाड़ी 34-35 चलत रही है। अरे नहीं ना। 35 रहा ना? 35 ना है। अरे अब एक साल के दिनव बीत गया, अब इतना देखत हूँ घर बनता है, एक शटरिंग खाली ना आई है, तो तोहर एरिया कम जनात बा, यही बिना मान लेता है। अरे भैया, इतना रेट ना बढ़ाया जाता है। अब पिछले साल अबे 34-35 में रहा नहीं, तू ऐसन करा 36 में लगावा। ना भाई, 36 ना लग पाए। देखा तोहार बात है, मेहरारू हो। हाँ। 39 हम कहत ही, तो 1 रुपये कम कर देता ही, 38 में लागे, यहीं लगते तोहार बता देता ही कुल। मतलब कम ना करबा? देखा भौजी, यही समय कम के बात जिन करा, काहे से कि इस समय बहुत ऊ चलता है, ये तोहार 38 में लगा देते, 34,200 रुपये तोहार टोटल होए। चलो ठीक है भैया, जब 38 ही में लगावा था तो वही सही है। 34,200 होए। हाँ। वही में लेंटर, मशीन, अगड़म बगड़म सब कुछ रहे, लेकिन तोका सामान देइ परे का जनता ही हो। हाँ, हाँ, वो तो भाई। मटेरियल तोका बता देता ही इतने में हम 100 फीट टाली से तीन टाली रेता लइ ले, हाँ। तीन टाली गिट्टी लइ ले, हाँ। ठीक? हाँ, हाँ। ओकरे बाद सीमेंट कम से कम 30 उस बोरी लइ ले। 30 उस बोरी में होइ जाए? इतना लइ ले और अगर कम पड़े, हाँ, हाँ। तो बाद मंगावा जाए भाई। ठीक है भैया। इसे इतने में तो होए ना, 40-40 बोरी ले आके के जाना। ठीक है। अच्छा, ई बतावा हमें तू। हाँ। अहा तो तू ठेकेदार, हाँ। ना? हाँ। तो ई साइकिलिया का लेके चला है फिर? अरे भौजी, अब का बताई तोका हम, जौन दूठ लेबरवा ना है ना हमार। हाँ। उधर लइके चला गए हमार मोटरसाइकिल, ये समोसा खाए। अच्छा, तबही हम सोचत ही अहन तो ठेकेदार, आज आप साइकिल से आए हैं। नहीं, नहीं, वो बात ना है, गड़िया बा, लेकिन अब उधर लइके चला गए, हम कहे चली तबले साइड देख ही आई। हाँ। चला फिर का करी, का सामान वामान गिरवाई हम? हाँ, हाँ, बिल्कुल भाई, जितना जल्दी हो सके उतनी जल्दी तू गिरवाई दे। चलो ठीक है, सामान हम गिरवावत ही। हाँ। अब वहीं रद्दे रे हमार, मतलब आदमी आई ही, हाँ, हाँ। सामान वामान लइके, हाँ। जहाँ गिरवावे के गिरवाई ले जाए, ओकरे बाद सुना। हाँ। खीला काटा उधन बताए देही कितना का लागे, कैसे लागे, ओका मंगवाई लूहू। रेता गिट्टी तोके बताए दी नहीं। हाँ। और हाँ, पैसे गिरे तो कुछ एडवांस दे दो, ओकरे बाद तब काम शुरू होए, ठीक बा? अरे भैया, तू पैसा के रच्चौ टेंशन जिन ला, पैसा तोका तो बराबर मिलत रहे। नहीं, पैसे भी दे जाए, भी टेंशन लेते ही कि मैटर ऐसा है कि भौजी तू जानत होबू, देखा कौनो भी आदमी अगर काम करत है, पैसे खातिर काम करता है, दू लेबर है, उधन जान ला, दिन भर काम करें, संझा की रोकड़ा चाही। हाँ, हाँ, वो तो सही है। यही बिना पैसे तुरंते मिले भैया। बस, बस, वही बात ना, पैसा बिना खटखटबाजी ना होए, बिना पहले सब कुछ बता बिल्कुल ना होए, बिल्कुल ना होए। चलो ठीक है, फिर तैयारी करा, अपन गिट्टी सिट्टी मंगावा। ठीक बा, ठीक। वहीं शटरिंग वाला सामान गिरे, हाँ? ठीक है भैया। चलो ठीक है, चलता ही। ठीक। ठीक। चला जना, शटरिंग वाला मिल गया। इतना दिन हेरत हेरत ना मिलत रहा ना, अब मिल गया है। अब उनकरे सनु के लगे चला फोन लगाई देई, रेता, गिट्टी, बालू सब गिरा दे। सीमेंट। हाँ, हाँ। सब उहे गिराई सीमेंट दे, हो। एकरे बाद जौन है कि अब जलिये बांधे वाला आई जाए। हाँ, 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 उतने आई जाए, पूरा काम तुरंत फटाफट हो, चला जाए, जानता हूँ ना। आराम से। चला उनके लगे फोन पहले करी। चला फोन लगाई दे। हाँ। जल्दी से। गिर जाबे ना, टांग वांग टूट जाए, सही रहबे, सही सोलर जाए। ए! मालिक है हम बे, उठ जा, उठ जा, उठ जा। एक बात बताओ जाता है। हाँ मालिक। कहाँ पर तू पाइप लेके टहरत है? पाइप काम से लेके टहरत ही, पहले ही बतावा। हाँ। का हो? तो कैसे कोनो काम धंधा ना आइब का यहाँ? अरे कौनो काम धंधा ना, समोसा खाए के हम सब बोल रही का करी? प्रजापति के हियाँ काम चलता है, तुसे का छोड़ छोड़ आए बाटे, समोसा खाए के ओलरा बाटे, हाँ? प्रजापति हियाँ तू इंत क्या है, जाए जिन काम करे? हाँ, काहे बिना काहे जानते हैं? हाँ। पैसा ठीक से देत नाहीं है यार। ठीक से पैसे ना देते। कहाँ देत हैं? 15,000 दे दिन हैं, कहत हैं ना, पूरा फाइनल करा, ओकरे बाद पैसा देब, तो ऐसे थोड़ी हो पाए। कितने पैसे ले रहे हैं? नींद लागत है। देख ला, नींद लागत है। समोसा ज्यादा खाए लेम ना, 10 समोसा अकेले खाए है। खाए खाए तू सही लैटरिन भाठा, बस और कुछ जिन करा। नाहीं मालिक, हम सिवानी में जाई थी, ई साल लैटरिन जात। एक काम करा। हाँ। हाँ? पर्चा पत्ती खींच जाए कि ना, ये है, उनका काम थोड़े दिन रोक दा। जब पैसा दें तो उनका काम चले। ए, मुँह सुनो, कितने ठेकवा वहीं ले रहे हैं? ठेकवा छोड़ा, वो हमार काम है ना, ठेकेदार हम है, तोका से अपने दिहाड़ी से मतलब, जे दिन काम करबा, तै दिन तोका से पैसा मिले। बस, बस, बस। बताओ आगे। आ सुनो। हाँ। चो मार के तू सभे हाँ। उठत जा, नींद उद अपन छोड़ा। हाँ। आ ठेलिए में पहले पाइप पकड़ा, हवा भरा। हाँ। आ ओकरे बाद सामान लादा। का सामान लादी? शटरिंग वाला सामान लादा, पहुँचा लग ढंढरे। ढंढरे? दो भौजी हैं, उनकर लेंटर लादे के है, तीन रूम है, जीना है, आरजा बारजा कुल बा। ई बतावा, तब पर्चा पत्ती का करबे? उनकर अबे रोक दे, जब पैसे देही तब उनकर काम आगे बढ़े। कहो मालिक। हाँ? ई बतावा, तू इतनी दूर दूर तक काहे लाई ले टेंडरवा, हम का बताई तोका? अरे तो भाई, अब काम हो जाए, जहाँ मिले वहीं ले, एक बार दिल्ली मिले, दिल्ली चलब। ठेलिया ओलिया से न जाए, पहले एक डाला बुक करा। डाला वाला सब बुक है। डाला सब बुक है? और का? तब बुलाओ लादी ने। अरे यार, बुक है, दूसर के बुक करे, खाली ना आइबे। हम ठेला से ना ले जाए। ससुर नहीं के, जब मालिक कहत है ना, बुक है, ठेला से नहीं चला, तो ज्यादा तोहर गान मटान बटे। ठीक है, ले जाते ठेला तैं चलाए, हम ना चलाउब। ठीक है सारे, वहीं चलाओ भाई। तो मार पहले हवा भरा दो, ठेला साइड लगावा। ठेला आगे कर। हाँ मालिक। ज्यादा ज्यादा जिन लादा, 10-10 बल्ली लादा। ये बताओ, कब ले ढोब हमसे? अरे यार, रतिये दिने ढोबते ना। रतिये दिने कहते सोब ओब न का, खाब ओब न का। अरे यार, सोवा खा कुल करा, लेकिन रतिये दिने ढोवा। रतिये दिने न काम न कइके। देखा मालिक। अरे भाई, हम ठेकेदार रही का हुआ, मेरे कुछ समझे ना। तुसे लेबर रहा ना, हेल्पर रहा ना। हाँ। तो जैसे जैसे कहा, वैसे वैसे करा चो मार के। अब कहबे रतिये दिने ही खटत रहब तो होई। अरे भाई, 100-50 बढ़ाए के ले ले। नहीं मालिक, 100-50 में काम ना होए। जैसे दिन भर एक 500 दे दो, संझा के 500 का देइ परे। नाइट ड्यूटी करम, नाइट ड्यूटी। हाँ। हाँ, फिर ना खाए देम, ना सोए देम। ठीक है, तब 550 रुपये ले। Night duty. हाँ। 800 रुपये देब। कितना के? 500 दिन के, 300 राती के। नहीं, नहीं, 1050। हाँ, सीधे। 1050 ना, 1000 देब सीधे सीधे। काम ना करब, चल मोटकू, आराम कर। अरे सारे नहीं के, हमरे मेहरारू डिलीवरी है, तो तोहका का पता, हमका करे के परे। तब जा करा, हम तो ना करब। नहीं, चल उठा। ए, फिर जितना पैसा बचा, बचाई देब ना, एको जान ले। तब करब, करब। 1 रुपये जिन मालिक के सारे के। कब देबे, आई बताओ। दे देब। अब जब भौजी खींच जाबे, हाँ। सुना पहले। बताओ। एक पहले पाइप भरा हवा। हाँ। ओकरे बाद एक लादा 10 ठी, ओकरे बाद हुआं जा। तब? भौजी खींच जा। हाँ। 5 किलो। का? खिलिया। अच्छा, 5 किलो खिलिया। 7 किलो। हाँ। तार। हाँ। ठीक बा? ठीक है। और रेता गिट्टी हम सब लिखवाए दीन है। इतना सामान लिखवाए दिया है। और सुना, 15,000 एडवांस ले लिया है। ठीक है, और लेंटर वाला मशीन के कर करे है? लेंटर वाली मशीन पहले शटरिंग तो करबे, तुसे सामान पहुँचा ना, लेंटर मशीन पहले नहीं रहता है। तो बताए दिया उनका, लगभग 3 महीने लागे। 3 महीने कितना लागे भाई? अब 1 महीने बल्ली, पटरी ढोब, इतना कुल पहुँचाओ। अरे तो भाई, 1 महीने लागे तोका से ढोवे में? अब ठेला ढोवे में समय लागे, इतना दूरी ले लेबे। हे, ठीक है। मालिक। हाँ? एक बात कही है। का? गुस्सा पे तो नहीं? बतावा। लड्डू ये करे खिए मंगाया है? अरे भाई, लड्डू ये हम का करे के मंगाओ यार? ए, पूजबो जो ना होए लेंटर पर एक बाद। अरे तो यार, जेकर लेंटर परे पूजा करे चाहे जिन करे, हमका तोका शटरिंग करे से लेंटर लादे से मतलब बा, से काम करा, उठावा एका पाइप, हवा भरा सन से। ठीक है। बे, हट मोटकू, हट। ई साल लेकिन मालिक बदमाश ज्यादा हो जात बा। हवा भर, हवा भर। पकड़, पकड़, पकड़। ए, मेन बा, मेन भर। सार बात है। कहाँ बा मेरे, कहाँ बा? बा मालिक, बा। दबा, पहले दबा। देख ले, देख ले, देख ले। देख, हवा पचकत बा रे। हाँ, पचकत। भर ओका जल्दी। एकर सारे बुद्धि ज्यादा काम करत बाटे। भरा थे। कहा था मालिक? छुच्छे जाम है। अरे सारे पहले हम चुपचाप। ला सारे, भर ला। मालिक जाम छुई छुई करत बा। हाँ, भर। आराम से। गिन लगा बा। बस, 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 बस। गिन ला। गिन ला ना है, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। ठीक है। 10 ठो बा, सुने? हाँ। आराम से लग जाए, ठेला कुदाए उदाए, जन जनता या मंगनी है। चलाओ बेटे। एक जने चलाओ, एक जने ढोवा। देख ला। अरे, अबे, जात बगवा यार। इतना वजन है में टायर और दग जाए का, दग गए। नहीं मालिक, टेंशन नहीं लेते। अरे, दिहाड़ी काट देबे, करना जा, लग जा। जा, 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 जा। जा। आराम जा, ठेला जा। जा राजा, जा। दो ही लेबर मिले हैं, दुनो पगल ही हैं। पगल ही हैं, तबे टिका हुआ है, सरे खोदन तबले भाग गए। अरे नया नया ड्राइवर है, हरनवे धई धई दबता, संझा सुबेरे। हंडिलिया हथवा कई पकड़ला, देख ले, देख, ब्रेक ना मार पावत है, लतवा कई चलावत है। अब भाई भिड़ उड़ जावे त मालिक दोष देई ने। अब है, दोष देही बतावत है यार। बतावत है। चल ठेला। हाथे कई पकड़े हंडिल। हाँ, चला। हाँ, बहुत गाना गवार हो गया है। एक ठो स्टूडियो खोलवाइ दी तोरे बिने। हाँ, स्टूडियो खोलवाइ दी तोरे बिने। चला, फिर देखा। चला, मालिक तोहार शिकायत करत, चला। रातों दिन खाली उ बल्ली लइके भागता। रुक रे, रुक, रुक, रुक। मालिक कहें कल्लू नगर चौराहा से अगवा जाया, घरा वहीं पे, घरा यार। देखा, ताई आई है, घर आया कहता। ये लागत है, यह क्या? ये? लेंटर उंटर ना पड़ी है। गोधना? हाँ। खाली सरवा एमे सीख परी है, दीवाल खड़ी है। हमका लागत लेंटरवा ही पे लादे के है। केहू यार देखात ना आई है। रुको, हम बुलावत हई। बुलावा जल्दी। अरे, घर में केहू बा? दादा, दादी, चाचा, चाची, बुढ़िया, पुरान, केहू बाटे? सबके बुलाए ले, बटोर ली। ए चाची, भौजी, अम्मी। केस भैया, केस हल्ला मचाया के? अरे, कहत ही। हाँ। हमरे मालिक आए रहन, उनसे कहे रहू, शटरिंग करवावे बिनु का? हाँ, हाँ, कहत रहे भैया। तहार छत लदे का? हाँ, यही हमार घर है। घर रुक भाई, रुक, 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 रुक। ई बतावा। हाँ। पहले तू साफ साफ। हाँ, बोला। लड्डू ये कौन मंगाए हूँ? अरे था का, जौन बूंदी वाला नाहीं होता, घी न बना रहत है। हाँ। थू, ओसे हमका महा एलर्जी है एकदम। हाँ, हमका सारे पसंद है, पसंद ज्यादा है। अरे तोहरे पसंद काम होए, हमरे पसंद काम होए, मोतीचूर वाला मंगाई दिया। ओसी बढ़िया ई वाला घियन वाला होत है। ले, हम खाबन करबै तब। ई बताओ, रास्तो कौन क्या तोरे दुआरो जाए? भैया, तू सनी यही का आई गए, हे। हाँ। चला, वाह, वाह, रास्तो। चल। वाह, वाह। ई असल में गाना गावे लायक ना, दिमाग डिस्टर्ब कर दे है। घुमाल, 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 घुमाल। ठेला। अरे, तू उतराई देबे ठेला। खींचा, खींचा, खींचा। कहा ताई भौजी? हाँ भैया। एक बात बताई? हाँ, बोला। गुस्सा तो ना? हाँ, बिल्कुल ना गुस्सा। लेकिन तू खूब मस्त लागे। चल, अरे चल, तई का सुन। चला, मालिक तोर बताई क्या है? आगे, आगे चला, मालकिन। हाँ, हाँ, हाँ। घर मालिक, तू आगे, आगे चला। अरे, बिल्कुल। कहा ताई? हाँ। अरे, कुछ खाए पिए बिनु बनवाई दिया। अरे, बनाओ पूरी सब्जी। पूरी सब्जी? हाँ। चला, चला, चला। आओ भैया, आओ, आओ। खेदता गाड़ी रउरे सम्हारी, ड्राइवर अबही हट, हट। नया बा। रुको, रुको, रुको। भौजी कहाँ हो तुम्हारी? यहीं गिरावा, यहीं गिरावा। रख पीछे ले, पीछे। और अब तू हैंडल संभारा। ला सारे। हाँ। बस, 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 बस। बस, बस, बस। चल, तो ज्यादा ओवर एक्टिंग होता है तोरे ना, मालिक से बताओ। परे। आराम से, आराम से। पकड़। अरे, वही बात है। उठा। उठ जा, रोवा जी, रोवा जी। ज्यादा तड़ी लागत नहीं। अरे, सारे गुड़ना। तोका देख के घूमे के चाही। तू सारे मर बे, मार मुँह दाल कुल लगे बे। तो भाई, ऐसे पंपे लाए मार दे, भाई, ऐसे बेड़ा लाए मार दे। अरे यार, तोका देख के घूमे के चाही ने। अरे यार, तोका देख के घुमावे के चाही ने। हाँ, तब जो बताओ जी, रोवा जिन फाड़। रोवा मालिक, मालिक के बताई दे भाई। हाँ, बताई दे, मालिक देख ले। का ताई बाबूजी? हाँ भाई। ई बतावा। हाँ। तरवा और किलो मंगाए उ न्याय। कहाँ मंगाए? एक भाई के तो जब बड़ी उनका मैंने भेजा दूजे में के, तब वो नहीं सब बताई है तोका खीला उतारे के। हाँ, त हम कहत हई है। हाँ। 5 कुंटल खीला रहे, 7 कुंटल तार। अरे सारे नहीं के 5 कुंटल ना रे खीले, 5 किलो खीले, 7 किलो तार रे। अरे सारे नाइक पैजामा आदमी, 5 कुंटल खीला लागे, 7 कुंटल तार सारे। अरे ससुरी न्याती, 5 किलो खीला लागे, 7 किलो तार। अरे सारे नाइक बनबे करे तब ने गड़िया तू। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अच्छा ये बतावा तू सबने। हाँ। ई 7 कुंटल ये जौन बाटे तरवा मंगावत है और खिलवा 5 कुंटल मंगावत है। एसी मार छता लाद देबे तू सबने। देखा भौजी, तू जानतू ना है भाई। हाँ। खिलवा उतरवे है, बिना उतना ज्यादा मंगावत है। हाँ। पहले नंबर तो कुल रेता, सीमेंट, गिट्टी उट्टी कुल परबई करे। हाँ। ये भी उतरवा मंगावत है। जवन पलैया ठोका जाए, हाँ। उ ठोकाए का खिलवा से ठोकाए? हाँ, वो तो उहे से ठोकाए। नहीं? हाँ। और जवन निचवा से बेड़वा लागे, हाँ। उ बन्हाए केथा से? तरवा से। तबई मंगावत हई 7 कुंटल तार, 5 कुंटल खीरा, एका सारे कुछ पता बा ना? पता सब है सारे, मालिक का कोई सुने हैं? हाँ, सारे हम सुने, मालिक यही कहन है, 5 कुंटल खीरा, 7 कुंटल तार। अरे सारे 5 किलो खीरा, 7 किलो तार। अरे सारे 5 कुंटल खीरा, 7 कुंटल तार, सारे। मालिक का कोई सुने हैं? हाँ, सारे मालिक यही कहन है कि 5 कुंटल खीरा, मतलब खीरा और 7 कुंटल तार। तोका सारे कब सुनात है, ये बिना तोका। तोका 5 किलो खीरा का 7 किलो तार। 5 कुंटल खीरा, अरे। 5 कुंटल का है ना? एक मार दीवार गिराई है यार। अरे 5 कुंटल का है ना? हे दीदी, हे दीदी। 5 कुंटल? हाँ, सारे। 5 किलो खीरा। 5 कुंटल सारे। अब पहले गाड़ी। अहो, माता सारे के हेलो? 5 किलो खीरा। हाँ, ठेकेदार भैया, अरे तू जितना जल्दी हो सके ना हमरा घरे चला आवा। अरे तू इनका दू जने के भेजे यहाँ मारपीट करे बिदु कि शटरिंग लादे बिदु भेजे यहाँ? अरे भैया बहुत तेज मारपीट करे, तू जितना जल्दी हो सके मेरे घरे आज बस। हाँ, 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 आवा। आज का जने मर मुराई जाई। अरे इनका जौन दू जने के हाल बनाए, सने मर मुराई जाबे करी हैं। अरे सारे! ए भैया, ए भैया। ए, ए, ए। सारे नहीं के 5 किलो खीरा का 7 किलो तार। अरे सारे नहीं के मालिक कह रहा ना, 5 कुंटल खीरा, 7 कुंटल तार, सारे। बात कौन सुने तू कथा? अरे भैया, सारे सुने ना भैया। समझ में अरे सुने ना। ए दीदी, मेरे बहुत डर लगता है। सुने, सुने। मारपीट ना, मारपीट नहीं। अरे। बस, बस, बस। बात का, बात का, बात। ए भैया। बात ये रुको, बतावत है मालिक। बताओ। बात ये है कि सारे 5 कुंटल खीरा का आता है, 7 कुंटल तार। कितना कह रहे रे हम? अरे मालिक, तू ही तो कह रहा है, 5 कुंटल खीरा, 7 कुंटल तार। अरे पागल सारे, बहिर, आन्हर, चोट्टा, हरामी, कुकुर, 5 किलो खीरा, 7 किलो तार। देखे सारे का कहतन मालिक? यार देखा, 5 किलो खीरा कह रहा है मालिक। का कह रहे? ए भैया। Kilo, kilo. ए भैया। किलो? 5 कुंटल का करबे तू, हाँ? किलो ला लेंटर लदबे इनकर? वह 7 किलो तार, 7 किलो तार पूरा लेंटर पे बिछाए दे पूरा। ए भैया। हाँ। हमार बात सुना तू, इनका दू जने के लिया के जा, हम आपन जानता दीवाल ना गिरवावे इन सबसे मारपीट करवाई के। दीवाल ना गिरे ही, बस वो होई। ए भैया, हम लेंटर ही ना लादत जानता है, रोज किचाहिन करे रही, रोज रोज तुम्हार लेंटर कैसे लादा जाए, बताओ पहले तू ये। किचाहिन काहे करही, आज कल हम थोड़ो थोड़ी करही। अरे भैया, इनका सुन कोनो भरोसा नहीं है। लिया जा। मालिक हो। अरे उतारा दहन समनवा, जल्दी से लाद दे। नहीं भैया, तू लिया जा, हम लेंटर ना लदवावे। ए मालिक। लिया जा। एक सारे के पहले भगाई काम पर से। ई सार तोरे सामने तो भाई हमके पाइपे लाए मारे सा। अब भाई कहीं दोनों बाबूजी सामने सार हमका बेड़ा लाए मारे सा। देखा ये यहाँ। अरे तोका से का बताए ससुर, तोरे से एक चक्कर में ना प्रजापति खिए लगाए बाटे, वही पैसा ना मिलता है। अब हियाँ वो सामान उतारे से पहले मारपीट कर लिया, ऑर्डर कैंसिल हो गया। कुल गलती सारे की क्या ही है? ओ मालिक भूल गए, 15,000 रुपये ले खातिन। भौजी टेंशन जिन ला। माफ करा भैया, तू लिया के जा इनका सामने के हम लेंटर ना लदवा। अरे जल्दी ही लाद दे, ठेलिए ला ढोवा तहन। नहीं लिया के जा इनका सामने। एक महीना ढोई, ओकरे बाद 2 महीने में तार तैयार। रहा दीजिए, 1 महीना, 2 महीने लगाओ के हमरे के में एको दिन जरूरत अब ना। मालिक हमार कौनो गलती ना है। गलती तोहार दोनों। गलती हमार ना है मालिक, एकर पूरा गलती है। अब पहले बतावत है ना, मुँह साइड चलता है, मुँह बताए। हाँ, हाँ, बस। रोक, रोक, रोक। हम जाए दम मुर्गिया। और मारा, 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 मारा। वो यार, ये जाए, यार, ये। चक्कर में सारे हमार हाँ, मैं का कब्बे बताओ ते 5 किलो खीला लागे, 7 किलो तार। कहता है 5 कुंटल खीले, 7 किलो तार। नहीं भैया, हम न लदवाओ, लिया के जाएंगे सब निकल। लदवाई सही काम। नहीं, नहीं, ना, ना, लदवाओ। मालिक तबला दी। लदवाई लेंटरवा। ए भैया, तू जौन गिराया, ये अपन लेके जा। लाद है, सामान लाद रे। हाँ, लाद। सामान लाद, कौन मिली? हटा, हम अपन पहले ना उसे ले ले। तू सुबह जैसा है ना? कई चक्कर लगावत, इतना टाइम झगड़ा कर लेत गए, तो और तू कुल दमे पड़ाई जा है। वही तो दीदी देखा है उनका सब लेके। लादा। हेल्पर से परेशान है भौजी, बस और कुछ ना है। कहा था ने लादा? अरे यार, लदवाई ले जा भाई, जल्दी जल्दी। हट जा, मैं फिर लग जा, का लग गई। लाद के घरे पहुँचा तू सही, ठीक बा? कहाँ जाते हैं? पहुँचे, चली देखी प्रजापति खिए मनाई चुनाई, पैसवा दे, चला वही कमो लगावा। नाहीं भैया, खड़ा होके लदा। सुन नहीं, समोसा बे खाए के आए, 10 समोसा सार फिर। अरे लदवा दे भैया, ना इनका से कोनो था पता ना है, जान तो फिर मारपीट करे लगी, तो मारपीट दी। लाद के लेके आवा घरे। हाँ, चला मालिक, कौनो दिक्कत ना हो, आवत है। और इन्हें मोटकुआ हैंडल छोड़ के ठेला चलावत है। ठेलवा दूसरे का, हैंडलिया, हैंडलिया उचर जाए तो का फिर निपोर देब हम। हम चुप नहीं करब, हमका तो ले जाए, चला अपने साथ में। बगल हो जा भौजी, बगल हो जा। गोधना सम्हारे हैंडल। ए साहब, चलाए नहीं पाउत है। चलाए पाउत चाहे ना, वो हैंडल सम्हारे। लादा। हम जाते हैं, लाद के ले जाओ जल्दी से। ठीक है। हाँ।